नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव। सुनो हिमाचल अब जिद छोड़ो, सुनो हिमाचल अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। सुनो हिमाचल अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। बालों का जूड़ा होगा, जूड़े में गजरा होगा, बालों का जूड़ा होगा, जूड़े में गजरा होगा, माथे पर बिंदिया होगी, आँखों में कजरा होगा। बालों का जूड़ा होगा, जूड़े में गजरा होगा, माथे पर बिंदिया होगी, आँखों में कजरा होगा। सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, आएगी बारात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। नाक में नथुनिया होगी, गले में हार होगा, हाथों में चूड़ा होगा, पूरा सिंगार होगा। नाक में नथुनिया होगी, गले में हार होगा, हाथों में चूड़ा होगा, पूरा सिंगार होगा। सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, आएगी बारात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। चुनरी रंग लाल होगा, लहंगा कमाल होगा, दुल्हनिया गौरा होगी, भोला का साथ होगा। चुनरी रंग लाल होगा, लहंगा कमाल होगा, दुल्हनिया गौरा होगी, भोले का साथ होगा। डाल भंवरिया ले जाएंगे, डाल भंवरिया ले जाएंगे भोला जी बारात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। पैरों में पायल होगी, छनाछन बजती होगी, पैरों में पायल होगी, छनाछन बजती होगी। बिछुआ का माल होगा, महावर रंग लाल होगा। पैरों में पायल होगी, छनाछन बजती होगी, बिछुआ का माल होगा, महावर रंग लाल होगा। सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, सजेगी गौरा, बनेगी दुल्हनिया, आएगी बारात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। सुनो हिमाचल अब जिद छोड़ो, सुनो हिमाचल अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात। गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ, गौरा तो जाएगी भोले बाबा के साथ। तो भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग के महाशिवरात्रि के, हाँ, बधाई हो। महाशिवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। आपके दिन मंगलमय हो, हम यह सोचित है। मोटका, ये मोटका, मोटका हो। देखो भैया बहिनी दीदी लोगन, तो हमरे सास के घंटी बज गया, तो देखी का बुलावत हिन। अरे आइत है अम्मा, आइत है, सुख से पूजवो नाई करे देबू। आज महाशिवरात्रि हुए, ई नाई के बढ़िया जल वल चढ़ाई देई और शंकर जी से कुछ मांग लेई। हाँ, कुछ मांगे थोड़ी ना देबू। हे भोले बाबा, हम बूढ़ा से अपने तो कचाए गए हैं। हाँ, ऐसन कुछ कइ दियतो ना, ऐसन कुछ कइ दियतो कि चुप्पे रहती हरदम, हमार हुकुम चलत, हमार हुकुम मनती। हाँ, जौन हम कहित उहे करती। ऐसन कुछ कइ दियतो बाबा, भोले बाबा, आज शिवरात्रि दिन है, आज हमार खाली ना करो जबान है, जौन हम चीज करी उ डबल होइ जाए। हाँ, जौन हम मांगी मांगन उ डबल होइ जाए। तथास्तु बच्चा, जैसे चाहोगी वैसे होगा। तथास्तु। हे भोले बाबा, बहुत बहुत धन्यवाद आपका। आप बोलिन है, हाँ? हमरे भक्ति से इतना आप प्रसन्न होइ गवा गए, हाँ? कि साक्षात एकदम दर्शन दे दिया गया। हाँ बच्चा, तुम्हारी भक्ति से मैं अति प्रसन्न हूँ, इसलिए जो तुम वरदान मांगना चाह रही हो, तथास्तु, जो तुम चाहोगी, जैसे चाहोगी वैसे होगा। जय हो भोले बाबा की, भोले बाबा की जय हो, जय हो भोले बाबा की जय हो। अरे ये मोटकी, मोटकी रे, कहाँ मरी जात है? एक दाई कहे सुनते नाई, हाँ, एक दाई बलाओ सुनता नाई, एक सुनात नाई। का होय अम्मा, इतना देर से रटत हिउ, हाँ? मने हम पूजा करत रहेन है, आज शिवरात्रि होय, अपना तो पूजा करबू नाई, अपना तो नास्तिक हो, देवा करो। हाँ मने, तू पुजवा करबू तो भगवान पृथ्वी से तुम्हें यही दर्शन दीहैं। भगवान कब्भो नाई कहे हैं आपन काम छोड़ के हमार करो। हाँ, भगवान यह कहथिन कि हम्मै याद रखो बस। ये भोले बाबा इतना चिक चिक करत हैं, यही खटिया पर से गिर जाती तो ठीक है रहत। अरे राम हो राम, ई तो कैसे गिर गएन हम, कैसे गिर गएन? अरे राम हो राम अम्मा, ई तो हमहू गिर गएन, हमहू गिर गएन अम्मा। अरे राम हो राम, लागत है कि भूकंप आई गया का पतोहिया, हैं? कि दोनों मिला गिर गवा गई। अब बताओ कैसे, केका के उठावई? ई का भोले बाबा, हम तुमसे कहे रहन है कि जौन हम अपने सास के मांगब कहब उ होई जाई। कैसे हम गिर गएन, हम मनाए नहीं गिर जाए, तो कैसे हमहू गिर गएन? बच्चा, तुम याद करो, तुम कही थी कि जो मैं अपने सास के लिए वरदान मांगूंगी, वो दुगना फल मुझे मिलेगा। तो इसीलिए वो गिरी, इसीलिए तुम भी गिरी, इसीलिए तुमको दुगना चोट लगा। बेटा, तथास्तु। ये राम हो राम, अपने जाल में हम अपने फंसी गएन, अपने फंसी गएन। हाँ, ए भोले बाबा, कौनो रास्ता बताओ, यस तो होई तो हम तो मरी जाबे, हमरे मुंह से हरदम निकला करत है कुछ ना कुछ, हम तो जिंदा नहीं रहब। तो भोले बाबा, कौनो उपाय बताओ है, कैसे कैसे का होई? बच्चा, वो अभी रहेगा असर। हाँ, मेरा वरदान है, मेरे मुंह से निकला है तथास्तु। तो अभी तुम अगले 24 घंटा तक तुमको ये चीज का सामना करना पड़ेगा, ये चीज तुम्हें झेलना पड़ेगा। अरे भोले बाबा, हम तो मरी जाबे 24 घंटा में, 24 घंटा मरी जाबे। हाँ। बस तुम बहुत सोच समझ के मुंह से निकालना। अब मैं चलता हूँ, अब तुम्हें मैं दर्शन नहीं दूंगा। हाँ, तो क्योंकि मुझे स्वर्ग लोक जाना है। बच्चा, अपना ख्याल रखना। तथास्तु। अरे भोले बाबा, हम्मै अकेले ये हालत में छोड़ के कहाँ जात हो, कहाँ जात हो भोले बाबा, कहाँ जात हो? अरे मटकी, ते अकेले में काव बरबरात है रे? ई तो भूकंप आई गए, गिरी गए, हाँ? ओकरे बाद कहत है ते, चल हम्मै उठाओ, भतार काटी अपना गिरी पड़ी है, चल उठाओ हम्मै, चल उठाओ। अरे अम्मा, हाथ पकड़ा, उठा, हमरो बहुत तेज चोट लग गए है, उठा, उठा। हम्मै लागत है कि हम्मै पूजन कौनो खोट होई गए, तब यस होई गए। हाँ, हम जल चढ़ाए के आइन, तुरंत गिर गए, हमरे चोट लग गई। अब भतार काटो, हमरे नजर से तू दूर होई जा, तोहरे नाते हम्मै लागत है हम गिरन है। हाँ, और जाई के अब खाना वाना बनावा, लेट होत है। अरे अम्मा, हम तो भूखी हन, बरत हन। अरे तो भूखी और बरत जे रहत है, हाँ, ते नाई उ करत का, ते खाना नाई बनावत? चुप मार के चली जा और खाना बनाओ। अब्बे, मना खाते तो बूढ़ा का कहि देई, लेकिन नाई कहब, नाई कहब, नहीं तो हमें उल्टा ओकर फल मिले लागे। चली थे खाना बनाई। ठीक है अम्मा, जाई थे। बताओ भला, हम तो सोचन कि अब हम राज करब बूढ़ा पे, उल्टा हम ही चोटाई गए, हमरे बहुत ज्यादा चोट लग गए, अखिए लागत है फुट गए, हराई गए। का ये भोले बाबा, ये हमरे साथे का होई गई अन्याय? मोटकी कैसे चली गया बाटे, हाँ, तब्बे हमेशा गिरा परा करत है, हमहू के गिराई देस भतार काटी, हैं, मारिस पूरा मूड खराब कर दिहिस। ए भोले बाबा, हमरे पतोहिया के सद्बुद्धि दियो, सद्बुद्धि दियो भोले बाबा। कान कहाँ रह गई दखिनहा, अभी नाई नाई। महलों में नहीं, कुटिया में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। महलों में नहीं, कुटिया में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। क्यों पाप कमा कर धन जोड़ा, क्यों अपनों से रिश्ता तोड़ा? क्यों पाप कमा कर धन जोड़ा, क्यों अपनों से रिश्ता तोड़ा? सोने में नहीं, चांदी में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। महलों में नहीं, कुटिया में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। क्यों छुप कर जोड़ रहा माया, तुझे देख रहा ऊपर वाला। क्यों छुप कर जोड़ रहा माया, तुझे देख रहा ऊपर वाला। कंकड़ में नहीं, पत्थर में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं, जहाँ याद करो भोलेनाथ नहीं। महलों में नहीं, कुटिया में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। पाताल गगन और जल थल में भगतों की सुनते पल भर में। पाताल गगन और जल थल में भगतों की सुनते पल भर में। गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। महलों में नहीं, कुटिया में नहीं, जहाँ याद करो भोलेनाथ वहीं। यह सब भोले की कहे रहन तूसे कि बड़की जीजी के लियाए हो सथवे, तीनों जनी जाबे जला चढ़ावे। बाय हो दखिनहा, यह अगोरत रहन तू आए जा तब चली। हम सोचन तू आए जा, दोनों जनी सथवे चली। अच्छा अब तो चला, लेट ना करा, चला चला, बड़की जीजी के साथे लिया चला जा। ठीक बा, ठीक बा, चला। हम तो सोचत है बड़की जीजी चढ़ाए का आए ना गए हुए। हाँ, इतना लेट होई गए। ए चला, हैं? नाही, अभिन कहाँ गए हुइहैं। सावन का महीना पवन करे शोर, सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर, जियरा झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। ऐसा ललका जीजी सावन में मजा आवत है जब हम लोग जला चढ़ाए जाइत है नंगे पैर, नहीं नहीं जीजी? चला ठीक है, यहाँ जल्दी से, लेट होइ गया है। यहाँ महाशिवरात्रि हुई, बहुत भीड़ हुई मंदिर, बहुते भीड़ हुई। ठीक है, चलता, हम तो कहते ही जल्दी चला। ये अम्मा, ये अम्मा, हमें पैसा देबू, मेला देखे जाबे शिवरात्रि में? ए बिटिया, जल चढ़ावे जाओ, पूजा मन लगाओ, मेला में नाई। है अच्छे घर के लड़की मेला नाई देखती। हाँ, जा जल चढ़ाई के घरे आई जायो। ये अम्मा, तू नाई जाबू? गए रहन बहिनी, सुबहिया 4 बजे गए रहन है, 4 बजे मंदिर से जल चढ़ाए के आए हैं। शिवरात्रि में बहुत भीड़ लग जात है, यही नाते। हाँ, ये अम्मा, हमें बताओ, काहे शिवरात्रि मनाई जात है? ते तो बहुत भुकवावत है रामदे, हम्मे बहुते भुकवावत है। हम ई कुल नाई जानी थी अम्मा, ये अम्मी हम्मे बताओ, हम्मे सुनाओ। जानत हो, पुराने समय की बात हो है, एक बड़ा नगर रहा है, जहाँ शिव जी की पूजा करत रहिन, बहुत विश्वास रखत रहिन पूजा में। हाँ, एक ठो राजा रहिन है, उनका नाम पृथ्वीराज रहा है। और भगवान शिव के भक्त रहिन है, हाँ, लेकिन उनका जौन पत्नी रही है पार्वती, कब्बो है शिव के पूजा नाई करत रही है, हैं। पार्वती का ई माने के रहा कि शिव देवता बहुत कठोर होथिन, गुस्सैल होथिन, हैं। एक दिन राजा पृथ्वीराज अपने पत्नी के समझाइन, कहिन भगवान शिव का बहुत महिमा अपरंपार है, हैं, उनके पूजा जीवन में सुखी समृद्धि और शांति मिलत है। तब अम्मी, तब? राजा पार्वती से कहिन महाशिवरात्रि के दिन है उन्हें शिव पूजा करे के चाही। पार्वती राजी होइ गई और व्रत रखी है, लेकिन उनका मन पूरी तरह से भगवान शिव में है प्रति समर्पित नाई रहा है। रात के समय रहा, पार्वती जौन है वो सोई, तो भगवान शिव के पूजा शुरू तो की जल्दी, लेकिन सोवे चली गई। वो रात के भगवान शिव जौन है वो पार्वती जी का अद्भुत रूप में दर्शन दिहिन और उनका पूजा फल देवे कहिन, वादा किहिन, वचन दिहिन। तब अम्मी, तब? तब का है, हैं? पूरा ध्यान से सुनते हो कि खाली हम बकबकाते हैं कि कुछ फर्क पड़त है, कुछ सुनत हो, हैं? सुनत हो कुछ? हाँ अम्मी, सुनत ही। भगवान शिव पार्वती से कहिन महाशिवरात्रि के दिन विशेष रूप हो, हाँ? विशेष रूप से शिव के पूजा के महत्व है, हैं? क्यों, काहे के कि ई दिन भगवान शिव है स्वयं सृष्टि का रचना करे रहिन और समग्र ब्रह्मांड के पालन पोषण करत रहिन। हाँ, यह दिन उनके आशीर्वाद के प्रतीक हो और ई दिन व्रत से जीवन के सभे दुख दूर होइ जात है। पार्वती है के यह व्रत के महत्व समझाइन और मन से भगवान शिव के भक्ति शुरू किहिन, हैं। महाशिवरात्रि के महत्व, महाशिवरात्रि का महत्व है, ई दिन आध्यात्मिक शक्ति है, ऐसे अंधकार प्रकाश की ओर ज्यादा दिन के मान जात है। यह दिन उपवास, ध्यान, पूजा और तपस्या का होत है, जौन की आत्मा का शुद्ध करत है, करे के लिए होत है। महाशिवरात्रि के दिन शिव के अलौकिक रूप का पूजा की जात है, और भक्त अपने पाप से मुक्ति प्राप्त करत है। ये दिन विशेष पूजा की जात है। इस दिन उपवास से शरीर और आत्मा के शुद्धि होत है और भगवान शिव के कृपा प्राप्त होत है। महाशिवरात्रि पर भगवान शिव के शिवलिंग के पूजा, बेलपत्र चढ़ावे के चाही, जल अर्पित करे के चाही और रात जागरण करे के चाही, हैं। और ई दिन बहुत महत्वपूर्ण हो है, महाशिवरात्रि के पूजा करे के चाही। आज एक दिन शिव पार्वती जी मिला रहिन, ब्याह भय रहा। तो देखियो, यही नाते कहत महाशिवरात्रि बहुत अच्छा दिन हो, शिव जी के पूजा पाठ कइल जात है, नाई कि मेला देख जात है। अरे ये बड़की जीजी, बड़की जीजी हो, चलबू नाई जला चढ़ावे? हाँ, चलबू नाई? अरे भागा बहिनी, हम तो 4 बजे जल चढ़ाई के आई गए रहन। हाँ, जा ये जीजी, कहे रहन हमरे लोग का बलाई लिहू। हाँ, हमरे लोग का बलायू नाई, अकेला चल दिहू। तो बहिनी का करी, शिवरात्रि के दिन जानत हू मंदिर में कितना भीड़ जम जम हो जात है, मेला लग जात है, यही नाते जल्दी उठे के चाही। हम तो गए हैं 4 बजे जल वल चढ़ाई चली आए हैं। हमरे यहाँ जानत हू सास हमार नौटंकी बाझिन, पूजा पाठ में विश्वास नहीं रखतीन और घरों आए पूजा किहन खूब बढ़िया से, जानू। ये अम्मी पैसा दे दिए, हम जाई मेला देखे, पैसा दे दिए। तार काटो, यही के नाते तुम्हें कहानी सुनाएन है, हैं, कि मेला देखे के, हैं? इतना अच्छा कहानी तुम्हें सुनाएन शिवरात्रि के, हैं? ओकरे बाद भोले बाबा के महत्व समझाएन, ओकरे बाद पैसा दे दो मेला देखे। जाओ यहाँ से, भाग जाओ यहाँ से, भाग जाओ, मार बिया केड़ा मरी जाबू, जा, जा भाग यहाँ से। आई थे हम दादी से कह दिया भाई, हाँ, कि अम्मा ऐसे ऐसे अम्मा कहीं हमारी है। जा, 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 तहार दादी तुहूँ बिगाड़ी जा। तब बहिनी जा, तोहरे लोग चढ़ाई आओ, हैं? बताओ, तोहरे लोग 6 बजे जाते हो, बहुत भीड़ होई, लाइन लागी। कहाँ गए हो जीजी तू चढ़ावई? अरे हम भदेसन नाथ गए रहे नहीं, हाँ, जल्दी से हम कहें ला चढ़ाई उढ़ाई आई, ओकरे बाद आइन वहाँ जल चढ़ाई के गए हैं, 4 बजे चढ़ाई के आइन है, पैदल ही गए रहे नहीं, और चढ़ाई के आइन है, और घरे पूजा किहन है फिर, जानू? जीजी का करी, तोहरे कितना सवेरे उठी नाई पाई था। अरे मोटकी, तोरे पंचायत में टाइम नाई मिलत है, टाइम नाई मिलत तो का? वही हमरे घरे शुरू हो गया महासंग्राम, तो लोग जाओ जल चढ़ाओ। ठीक है जीजी, ठीक है। का अम्मा झूठा अझुरान रहा थी? का हमसे झूठे बाझा करत हू? का तहार बिगाड़ देत है? बिगाड़ नाई देत है, हमरे नतनी तू डांटी है पैसा खातिर, हैं? तहार इतना मन बढ़िया बा। और का, शिवरात्रि के दिन होत है पूजा पाठ करे का, व्रत रखे का होत है कि मेला देखे का होत है कि मेला देखे जाई? हम पैसा कमाई थे, हमार बेटवा जौन कमाई कमाई देत है, झुरिया झुरवा रखत ही। हाँ, ये भगवान शिव, हैं शिव जी, इतना ये बकर बकर बोलत ही, इनके हार्ट अटैक ही आई जात तो ठीक रहत। अरे राम मटकी, हमरे कान कहे सीनवा में बहुत तेज दर्द होत है, बहुत तेज। अरे राम, होई तो हम गुस्सा में काव कह दिहनी तो अम्मा बेहोश हो गई। अरे राम, हमरो सीनवा में दर्द होत है। इसीलिए मोटका, हम कहे थे, बुरा काम का बुरा परिणाम होता है। तुम कही थी कि जो हम अपने सास के लिए मांगे, वो दुगना हो जाए मेरे हित में। तो इसीलिए तुम कही कि हार्ट अटैक हो जाए, तो इसीलिए उनको एक बार हार्ट अटैक आया और तुमको डबल बार हार्ट अटैक आया। इसीलिए बुरा कर्म नहीं करना चाहिए, इंसान को बहुत सोच समझ के बोलना चाहिए। अरे राम, अरे राम, ई का होइ गई? हाँ, ई तो अम्मा और मटकी कैसे बेहोश पड़ा है ना, कैसे का होइ गई? मटकी, या मटकी, का होइ गई तोका, मटकी रे? अम्मा, ये अम्मा, का होइ गई? हाँ, का होइ गई? ई का होइ गई दोनों जनी का? लाओ डॉक्टर के लगे फोन करी, कैसे बेहोश हैं दोनों जनी। हेलो, हाँ डॉक्टर साहब नमस्ते। हाँ, कही थे डॉक्टर साहब कि हमार मलकिन और हमार महतारी दोनों जनी बेहोश होइ गई, पता नहीं कैसे। जल्दी से आवें आप, जल्दी से देख लें, हॉस्पिटल हम दोनों जनी कैसे लाई, जल्दी आवें। ठीक है, ठीक है सुखे भैया, परेशान मत होइए, अभी मैं आ रहा हूँ। थोड़ा भीड़ है, शिवरात्रि का दिन है, लेकिन मैं आ जा रहा हूँ। आवें डॉक्टर साहब, आवें, आवें, देखें, हमार मेहरारू और महतारी दोनों जनी बेहोश पड़ा हैं। हटिए सुखे बाबू, हमको देखने दीजिए, हटिए। इनको तो भी बहुत तेज बुखार है। हाँ, इनका हार्ट अटैक हो गया है और आपकी माता जी को भी हार्ट अटैक आ गया है। आपकी माता जी बेहोश हैं, उनको एक बार हार्ट अटैक आया है, अभी थोड़ी देर में वो होश आ जाएंगी। हाँ सुखे बाबू, बहुत दुख से कहना पड़ रहा है, बहुत दुखद समाचार है कि अब इनको डबल बार हार्ट अटैक आने की वजह से इस दुनिया में नहीं है, ये इस दुनिया को छोड़ के चली गई हैं। अरे डॉक्टर साहब, ई काव कहत हिन? हमार मेहरारू ऐसे नाहीं जा सकत हमें छोड़ के। अरे हमार मोटका हो, अरे हमार मोटका। ये डॉक्टरवा, हम मरी नाहीं हन, काहे झूठे कहत बतावत है? ये झिनकू पापा, रो ना, हम मरी नाहीं हन। ऐसा है सुखे बाबू, हम चल रहे हैं, हाँ, हम चल रहे हैं और आगे अपना देखिए आप, माता जी को भी होश आ जाएगा। अरे झिनकू पापा, रो ना, हम जिंदा हैं, हम जिंदा हैं झिनकू पापा। अरे हमार मोटका, तू हम्मे छोड़ के चली गयू। अरे का होई गा बाऊ, काहे रोवत है? अरे अम्मा, तू होश में आई गयू। मोटका हमार छोड़ के चली गई भगवान के यहाँ। डॉक्टर आए रहीन, कहत रहीन मोटका अभी दुनिया में ना आई है, दुनिया छोड़ के चली गई। अरे अम्मा, तोरे दोनों जनी बेहोश रहू, का होई गे हमरे मोटका कई? अरे बाबू, काहे रोवत हो तू, काहे परेशान हो, हैं? रो ना, हैं? अब जे जितना दिन खातिर ना रहा, तितना दिन रहिस, हैं? तहार दूसर बियाह होइ जाई, काहे परेशान हो? अरे बूढ़ा, मरे के बदवो हमरे सुधर जाओ, हैं? सुधर जाओ, हैं? हमरे खान पतोह पइबू नाई, अब मनावत हो दूसरे अभी पतोह मरिस नाई, और बेटवा कई बियाह करे के सोच लियो, हैं? तुहई ना छाती मुंह में दलब, तुहई मर के जाब नाई। भोलेनाथ जी कहाँ हो, कहाँ हो भोलेनाथ जी, हैं? और हमें सही करो। ये भोलेनाथ जी, तुसे माफी मांगी थई, अब जीवन में इतना गलत काम कभो नाई करब। हमें दर्शन दो भोलेनाथ, दर्शन दो, दर्शन दो, अपन वरदान वापस ले लियो, हमें नाई चाहिए, हमें जिंदा कर दियो भोले बाबा। शिवरात्रि के दिन अगर सच्चे दिल से हम तहार पूजा किए होई तो हमें फल दे दियो। हाँ, हमें जिंदा कर दियो। क्या हुआ मोटका, तुम तो संसार से मुक्ति पा गई, यही तो सोच रही थी। हाँ, तुम कही थी, तुम वरदान यही मांगी थी, तो जो हम अपने सास के लिए मांगे वो दुगना फल पाए हम, तो दुगना तुमको फल मिला। इसीलिए बेटा, बुरा कर्म नहीं करना चाहिए। हमरे आइ गे भोले बाबा समझ में। हाँ, केहू खिलाफ बुरा नाई सोचे के चाही। केहू का हम कुआं अगर खोदे रहब तो खाई हमरे लिए तैयार रही। माफ कर दो भोलेनाथ, अब ऐस गलती नाई होई, कब्बो ऐस गलती नाई होई, हमें जिंदा कर दियो। जाओ बच्चा, तुम्हारे बुरा कर्म का 24 घंटा बीत गया है। अब जो पृथ्वी पे जो तुम्हारा शरीर रखा है मृतक, उसमें जान आ जाएगा, तुम जिंदा हो जाओगी। लेकिन आइंदा कभी भी गलत वर्ड मुंह से मत निकालना किसी के लिए। तुम्हारे माँ बाप हैं तो वही भगवान है, उनका सेवा की तो हम लोग का सेवा हो गया। जाओ बेटा, अपने माँ बाप को मानो, उनका ध्यान रखो। अब आज के बाद ऐसी गलती कभी मत करना। एक बार तुमको मैं क्षमा कर रहा हूँ। जाओ बेटा, तुम हमेशा सुखी रहोगी, सुखी जीवन व्यतीत करोगी। तथास्तु। बहुत बहुत धन्यवाद भोलेनाथ। अब कब्बो जिंदगी में से गलत काम नहीं करब कब्बो। हमें आवत ही झिनकू के पापा, आवत ही, तुम्हें छोड़ के ऐसे नाई जाबे। हाँ, मैं आई गए, आई गए झिनकू के पापा। अरे ये झिनकू के पापा, काहे रोवत है यार? अरे मोटका, तू कैसे जिंदा होइ गई? अरे वो समझ नाई पाइन डॉक्टर, हमहू बेहोश रहन है। हाँ, ऐसा थोड़ी ना इंसान मर जात है। ए हमार मोटका, तोहरे बिना हम मरी जाबई। हाँ, अब ऐस कब्बो न करू, हमें छोड़ के जाए के नाम लिहू। हाँ, कब्बो ना। तू मोटका हो, हाँ, हमार जिंदगी, हमार जीवन। अरे झिनकू के पापा, सात जन्म के वादा लिए है, ऐसे कैसे हम जा सके थे छोड़ के? आज के दिन तो शिव पार्वती जी दोनों जनी मिला रही है, तो कैसे हम तुम्हें छोड़ के चली जाबे? बोलो भोले बाबा की जय, उन्हीं कृपा से हम जिंदा होई गए। हमें लागत है बाऊ, ई नखड़ा किहे रही, नखड़ा। ऐसे नहीं अम्मा, चाहे नखड़ा हो चाहे हकीकत, हमार मोटका जिंदा होइ गई और हमें कुछ नहीं चाहिए। हाँ, अब छोड़ दियो हमें हमरे मोटका के हाल पे। हाँ, हमरे मेहरारू से बढ़ के और कुछ नहीं हमरे लिए है। का कहत रहू, दूसर बियाह कर दिया भाई। हाँ, दूसर बियाह करे से हम मोटका के पाई जाइत का? जा वही, तोहन मेहर मौगा है। हाँ, ई मोटकी जैसे झांसा में अपने लिया था, वैसे ते आई जात है। हाँ, जा वही। झिनकू के पापा, जाने अनजाने में जौन भी हमसे गलती हो, ओका माफ कर दिया। हाँ, माफ कर दिया। अरे मोटका, तू जिंदा होइ गई, हमरे लिए यह बहुत है। हाँ, बोलो, प्रेम से बोलो, जय भोले बाबा की जय। तो भैया बहिनी दीदी लोगन प्रेम से बोलो, हाँ, जय भोले बाबा की, है गौरा मैया की जय, भोले बाबा की जय। तो देखो भाई बहिन, हैं, हम केहू के लिए कुआं तैयार रखे रहन तो हमरे लिए खाई तैयार रहा कि नाहीं? यही नाते अपने महतारी बाप सास ससुर के, सास ससुर ही महतारी बाप होथिन, कब्बो गलत कुछ नाहीं करे के चाही। देखो हम गलत करे रहन, ओकर गलत नतीजा पावत रहन। तो भैया बहिनी दीदी लोगन, जौन गलती हमसे भई वो अपने लोग ना किहो, हमरे गलती से सीख कुछ ले लिहो। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा, अच्छा लगा हो कमेंट करके जरूर बताइए और बेल आइकन के घंटी जरूर दबाइए। सोशल क्लब बस्ती कार्टून हमरे चैनल के नाम है, सोशल क्लब कार्टून है। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमरे चैनल के ज्यादा से ज्यादा लोग सब्सक्राइब करें, आगे बढ़ावें। आप लोग के आशीर्वाद से ही हम आगे बढ़ब। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमरे मोटका जीजी टीम से महाशिवरात्रि का बहुत बहुत शुभकामना। आपके दिन मंगलमय हो, जैसे हमरे लिए अच्छा दिन वैसे आपके लिए दिन अच्छा हो। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देखे लिए बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी शिवरात्रि, पूरा मोटका टीम से हैप्पी शिवरात्रि।